मा चलो, अपन जल्दी दो चार रोज पानी अपन ना जौन है कि गाँव के यार अपन सूखी जाए, जल्दी हमरे घर मा रहा चले। हमरी अम्मा फोन करिन है, कहिन ये सबका लाया बोला लिहा, और ज्यादा चिंता फिकिर करे कौनो जरूरत नहीं, हमरे घरे चलो सब जनी। देखा हम सबसे बढ़िया प्लान बताइत है। देखा बड़कई जिज्जी, हम, का कहत मंझिलई जिज्जी, तीन जने चली जाई, का नाम है कि बड़कई जिज्जी के नैहरिया, अउ बप्पा, अउ अम्मा, अउ चंपा बच्ची, अउ चमेली बच्ची, अउ इनके लड़िका बच्चा, सब चले जाए चमेली के ससुरिया। अब कुछ जने चले जाओ गुठला बच्ची के हियाँ। ठीक प्लान बताए ना? अरे बाप रे बाप, ई त भौजी बड़ा दिमाग लगाए रहे, मने ई बीत कहि के, आ फिर हमरे ससुररिया में हमका छोड़ दिया है, आ फिर वही के बाद ये अपन अपन जे छोड़ी छोड़ी भाग गई हैं। दिमाग लगावे के पड़ी हमका। हाँ तो जौन सोचा, जौन अम्मा का नीक लागे, हम तो कही सब जनी हमरे घरे चलो, हमरे नैहरे कौनो कमी जस्ती नहीं ना। हाँ अम्मा, मोटका भौजी ठीक है तो कहती हैं। अब देखो आधे जने वैसी जइहो, आधे जने ऐसी जइहो, इनके नैहरी, आधे जने हमरे ससुरे, तो वह ठिकाई ना, आ नीको न लागी कहू का। आ हमरे ससुरे आधे जने जइहो, तो हमरी सास कहिहैं कि अरे सब जने घर भर चले हो, तो का खाना ना मिलता है। आ इससे अच्छा जौन है कि जहाँ चलो पूरे जने चलो, हम तो कही तो मोटका भौजी के नैहरे चलो। आ हुआँ हमका इनकी अम्मा का स्वभाव बढ़िया लागत है, आ सबका हमरे यहाँ हमरे बुढ़िया का स्वभाव जनतुआ है सब जने, तो हम सलाह नहीं देत कि हमरे जौन है ससुरे चलो। देखा, जहाँ जहिका नीक लागत हुए बच्चा, जहाँ सुविधा बनत हुए, अपने अपने बात फोन पर कर लियो नैहरियन से, हैं, तब चला जाए। ऐसे नीक नहीं लागत है बात करे में, ऐसे जाए में कि इतने घर भर चले जाओ, एक जने के जू का भार बनाओ जाए। अरे बाबूजी, काहे जौन है कि सचुका था, जैसे नैहर जैसे ससुरार, यहाँ माँ तुमा का आया वही माँ, हैं? हरी परेशानी में यहाँ समधी समधियारे खिए मनई एक दूसरे का हाथ बटौता है, काम आवत है। तुम तो ऐसा कहा तो जैसे कि हमार नैहर कौनो परार है। देखा बहिन, अपनी अम्मा से बात करी था। हेलो, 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 हाँ मोटकी बोलू बिटिया, कहाँ है, आवत कि नहीं आवत सब घर भरी? अरे अम्मा, ई पंचे बप्पा अम्मा और सब जने सकुचियात है। ई खातिन कहत कि पहिले फोन लगाए के पूछ लियो, बताई दियो। तो ई खातिन फोन लगाए। लिया हैंड फ्री करी तो बोलो। लिया हैंड फ्री कर दी ना, बोलो अम्मा। हेलो, अरे समधिन, अरे काहे के सकुचियातू है? माने हमार घर, तुम्हार घर आए समधिन, चली आओ। अरे तुम्हारे घर में मुसीबत परी है तो का इहा घर अपने समझाओ, चली आओ, एमा कौनो संकोच वाली बात नहीं न। आ जाओ सब जने घर में हमरे आओ, जल्दी समस्या दूर न हो जाए, इहाँ रहे हुआ सब जने घर भरी। अरे हाँ समधिन, वह अब थोड़ा दिक्कत परेशानी तो हइये है घर में। अब का कही, अब अतने जने घर भरी हैं, अब हमका नीक तो नहीं लागत है कि अतने जने घर भरी कब घरे परेशान करे जाई। ए खातिन हमार हिम्मत नहीं गवाही देत रही। ए खातिन कहिन कि झिनकुआ के बप्पा के भाई फोन लगाए के अपन बातचीत कर लियो, का बताई, ऐसे तो हमका पंचन का खुदे अच्छा नहीं लागत अतने घर भर जाए में कहूँ। अरे समधिनी, अरे सकुचियाओ ना, अरे अपने घर समझाओ, चली आओ, अब हम कुछ सुना नहीं चाहे तो, नहीं तो फिर हम गुस्साए जाबे। हमार बात मानो, चुप्पे चली आओ। कहाँ पर हो मोटका बिटिया, कहाँ हो? हाँ अम्मा, बस ई रस्तवे में है ना, अब विचार सबको करत रहा कहाँ का जाई, कहाँ का जाई, तो वही खातिर अबे तो रस्तवे में है ना, दूसरे गाँव पुरवा में है ना भाई। देखा समधिनी, हमका कुछ मनतू हो तो चली आओ, चली आओ, नहीं हम बात ना करबा जिंदगी में कबो, हमारे घरे चली आओ सब जने घर भरी। ठीक, हम रखी तो पानी पत्ता के व्यवस्था करी, खाना पीना का, आओ जल्दी से खाना वाना बनाए लाई था। का कहा तो बाबूजी, अम्मा का कहा तू चला जाए फिर, देखो अम्मा गुस्सा गई है ना जाई है तो फिर। का करी जी, चला जाए फिर, कहूँ तो रहन का परी है। समधी समधिनी खी अच्छा नहीं लागत, मगर चलो अपन दो तीन रोज जैसे तैसे अपन रह लीन जाए, गुजारी लीन जाए अपन, तो फिर वही के बाद ही जब ठीक ठाक हो जाए सब चीज, तो फिर चला आवा जाए, का करा जाए फिर। चलो फिर चलो, हम फारे में नहा करी था, अब चले तो परबे करी कहूँ ना कहूँ तो फिर। अरे हम का कही तरन सासू अम्मा, हम कही तरन चंपा बच्ची का, चमेली बच्ची का अपने ससुरे भेज दियो। आ रह जाबे हम तीन चार जने तो हम कम पड़ जाबे। अब जैसे चंपा बच्ची चमेली बच्ची चले जइहैं तो उनके लड़कवो चार ठे चले जइहैं, तो थोड़ा फैमिली कम पड़ जाई। ई खातिन कही तो सासू अम्मा। ई छोटकई भौजी बड़ी चालू है, जब देखा जब हमका पंचन का भगवई में लागी रहती, दिमाग खराब होइ जा छोटकई भौजी से तो। काय बच्ची, चंपा बच्ची, चमेली बच्ची, जइहा अपने ससुरिया का, चली जाओ तुम पंचे अपने ससुरे चली जाओ, हम चली जाई मोटकी पतोहिया के नैहरिया। अरे नाही अम्मा, हुआँ हम ना जाबे अबे, हुआँ अबे धान के लगोही गोही चल रही है, हम जाबे अबे ना हुआँ, हुआँ तो नरक रहा था, हम जाबे ना हुआँ। गैस चूल्हा उल्हा है नहीं न ओइमा, आ चूल्हे मइहाँ खाना पीना बनावे के परत, दिमाग खराब होइ जात फूंकत फूंकत। आ बुढ़िया हमार लकड़ी वकड़ी लाए के द्यात नहीं चैला वैला चिराए के, वही कंडन मा कहि दई, वही धुआं धक्कड़न मइहाँ फूंक फूंक फूंकनी से फूंकी फूंकी वही मइहाँ बनाओ। बीपी हाई होइ जात हमार फूंकी फूंकी के। ई खातिर हम ना जाबे हुआँ अपने ससुरिया। तुमका पंचन का ससुरे जाए के चाही, चमेली होरी, चंपा होरी। यहाँ नैहरिया में परी रहतू, परिया परिया बैठी रहतू, हुआँ तुम्हार बुढ़िया धान लगवाए रही, हैं? अकेले मरी जा रही बिचारी, हैं? अरे चली जातू दुई जनी अपने ससुरे, तो ई बहाने वहू का आराम मिल जात है, धान वान अपन लगवाए लेतू, नहीं तो किंचा खांड़ एक जने रोटी बनाई लेतू, एक जने धान वान लगवाए लेतू, हैं? लेकिन तुमका पंचन का कुछ समझ बूझ नहीं परत है, जब से ब्याह शादी भई नैहरिया में परी रहतू। ए झिनकुआ के बप्पा, ना कहा कुछ गुस्सा उस्सा से ना, का करे बिटिया यहीं परी रहे दे, चार दिन का उती ही चली जाती हैं अपन ससुरिया मइहाँ, वह सुख कहाँ जौन सुख नैहरिया मइहाँ। चलो चला जाए फिर मोटकी पतोहिया के नैहरिया चला जाए, फिर वहाँ से जही लौट के उठ के आवा जाई, जही ठीक ठाक होइ जाई अपने घर का माहौल, तब फिर चंपा बच्ची का चमेली बिटिया के दोनों पठाई दिन जाई ससुरिया। अब इतनी के रहाई दियो, कहाँ जइहें बीच के मुसीबत मइहाँ हुआ, कहाँ ससुरे वाले की जब मुसीबत परी तो भाग ठाड़ी भई हमरे घर का। और ताना मारी है के बुढ़ियो ताना मारी और सुनाई। इससे अच्छा हियाँ रहा दिए, जब सब कुछ नीक नाक होइ जाई, तब बोलउबे पाहुन का नहीं लइ जइहें सुखी शांति से अपन। अम्मा एक बात बताई, चाहे नीक लागे सासू अम्मा, आ चाहे तुमका बेकार लागे, जौन बप्पा कहत है वह बात तो हमका नीक ही लागत है। आ जब तुम दुखधई बतलाए लगतू ना तो हमरे गुस्सा लागे लागत है फिर। मने बिटिया तुम्हारी जू चराए परी रहती नैहरे मइहाँ, तो बिटिया बिटिया आई, अब पतोहन से दिन भर जब धंधा करवावा करतू, नौकरानी बनाए बना, तो पतोहन का तुम कुछ नहीं समझतू। आ बप्पा ठीक कहत है, इनका अपने नैहरे भेजो, सॉरी, ससुरिया भेजो, काहे जौन है कि नैहरे मइहाँ बैठाए रहतू, आदत खराब करा करतू। भैया बड़ा जौन है कि मया पीरा बिटियन के प्रति, हमका पंचन का नैहरे एको रोज का रक्षाबंधन कहित कि रात रुक लई तो, गुड़िया सा निन्नो कर लई तो मुहाल होइ जात। अब बिटियन कहीं अच्छा अच्छा महीना बैठाए रही हैं। और ना सोची है कि ला अच्छा पतोहना का सुखी से भेज दई। कबो अगर नैहरे जाबे तो लड़ी झड़ी के जाए के परत है। ऐसे सुखी राजी खुशी से कबो नहीं भेजत तू हमका पंचन का। अरे चला छोटका, या लड़ाई भिड़ाई का टिया मना, एमा सब जने समझदारी से समझ बूझ के काम लियत जाओ। जही नीक नाक होइ जाई तही राजी खुशी चली जाए नैहरे। अब गुड़िया सन इन्ना नंगचियाए रहे, धीरे धीरे चली जाए नैहरे में रह लिया जाए 2-2, 4-4, 10-10 रोज। हम मिनहा ना करबे, मगर लड़ाओ झगड़ा ना, एक तो चले चले ऐसा ना हमार ग्वाड़ पिराए लागी। एक काम करब ना सासू अम्मा, गोड़ पिरा लागत आई मैं यहाँ जौन है खटिया में बैठाई ली, इम बैठी जावा या ऊपर है, अपन लइके चलबे हम फिर। अरे नाही मोटकी पतोहिया, चला पैदल पैदल चली थे। एक तो ऐसन सब जने कुछ न कुछ एक एक सामान लिहव, का ओमा खटिया में बैठी जाई। खटिया में वैसे ना बैठे के चाही, मुड़े धर के लइके जाए के चाही। मरे मनई जात, मरे मई बहिनी, जिंदा मनई जाता मनई ही बीते बैठ के। अकल सहूर सिखाओ थोड़ा। चली था बहिनी, जाई था अपने नैहरे भैया होरे बाबू लोग सबका लइके। हमरे गाँव में यहाँ बाढ़ आई गए, अब का कहा था नहर का पानी छोड़ी दीनी गाँव वाले, तो सब घर डूबे जात ही। अपन जौन है 2-4 रोज बाद सूखी साखी जाई तो उबे, अब अपने नैहरे बहिनी सबका लइ ले जाई रहन। तब तक के लिए बहिनी लिया जाए इजाजत सबसे। राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।